अरे रामू भाई, मर्दवा, आपन गाँव इतना पीछे होइ जात हो, का करी? मर्दवा, कोनो विकास तुम्हें नजर आवत हो? काहे, तुम्हें ना लगत है? मत ना लगत विकास, देखत है मर्दवा प्रधान ऐसा लड़की सोचली नया प्रधान भेल हन, कुछ मर्दवा विकास करी, कोनो विकास है ना नजर आवत, अपन गाँव इतना पीछे होइ गया रहो। एकर ना लैट्रिन फैट्रिन जरूर बनल है, तुम्हें ना लगत है? लैट्रिन कोनो काम के ना, ससुर ताला लगल, चला देख लिया। तो उसे का ताला लगल, बंद हो कोनो गया? सुना, युवा लौंडा के प्रधान बनवावा। बुझले? तो तू ही सोचा ना के बनवाइबे। तो भइयो ना मर्दवा, हमारी लड़िया ने पढ़ल लिखल ना आई तनकी। बाजरा फंसिया लड़ ले प्रधान। तो के बनवाइबे सोचा? पढ़ ले लो इतने, का करी, बचपना में गुल्ली डंडा खेलत रहली, तुम सथवा रहले, जानत है। चला दिखाई तुम्हें शौचालय, आवा। देखा, ये कहते हैं ना, देख ले। देखत ना, इतना बढ़िया व्यवस्था हो। व्यवस्था, आगे तो व्यवस्था बढ़िया। कुर्सी उर्सी कुल लगल है, देखत है। कुर्सी उर्सी ठीक हो लगल, तो मुँह देखत थी। ससुरा ताला लगल है, देखा पहले। अरे, तू ताला जल्दी खुली है ने। कहिया खुली? खुली जल्दी है, घबरा जी। मन कहा था कि ये क्लास मार दे कुतिया सार तुरंत है। तुम्हारे बाप के अबे, बाप को तो तोड़ दे सारे, बेच दे भंगार में। कुछ तो सारा 4 दिन, 5 दिन के राशन निकले। ये प्रधान गणिया में लाठी डाल तो बात सही है, कहा सरकारी कोटा हो। नहीं तब पे नम तोड़ दे, तुरंत तोड़ी तब पे। हाँ, अरे 5 लाख दे दे राजू, कहली तो तोसे। वही कहा भाई, बहुत लंबा लंबा मतलब बड़ मनई घड़ी लगे। 5 लाख मर्दवा, 5 लाख अगर हमें कराऊं भाई मिल जात नहीं, बुढ़ौती हमरा सब दोनों जने बीत जात। मतलब कोई शादी होए वाला रणुए मरा, वो तो जानते हैं यार। बुढ़ौतिया कहाँ बीती 5 लाख? बीत आई मर्दवा हमरे सब, का मर्दवा दाल चावल खाए, सुबह खाओ। पहिने खातिर धोती है ये, एक धोती लगा, 2 साल खुदे चला। केपर बैठल है तू? ये मोदी काका सोफा सेट। वीआईपी भेजे हैं। वीआईपी भेजे हैं। वीआईपी है समझा, बढ़िया। हाँ, अरे वो देख लेब हम यार, 5 लाख लेके जाइए कहाँ राजू? तौल दे पैसा सुनने। जितना उ खात होइए उतने हम चप्पलवा पहिरे, उसे 1 साल में जितना उ खात होइए। 3000 का चप्पल बा बाटा कंपनी का। हाँ। कहली ना उनसे तौल देबो न हम। अंगूठवा अपना चाहिए यार उन्हें, ऐसा हिलाए ना चाहिए। हाँ। और जौन कहत आ रहा ना कि का उनकर औकात बा, औकातिया उनकर पसीनवा से ऐसे फेंके में ना तो सारा वजन हो जाए। तब का राजू? अब समझे नहीं। 3 दिन घूम लाना रोडे तो नहीं कुछ दादा होई ने। हाँ। रामू भाई, कोनो बड़ मनई घरे लगत है। कौन है? वह देखते हैं मर्दवा। तेरे सारे के पता न खाए होई कि ना होई। देखते हैं हाँ, मुसार ये लगत मर्दवा है। वो तो ठीक कहत है, ये मर्दवा इतना क्यों ना फेंका? देखते हैं मर्दवा 5-5, 10-10 लाख के आदमी बात कर रहे हैं। तो ज्यादा तू ही मांग लेते हैं क्या? ये कहा। चला, जा। एक काम करा, अरे रुक जा, अरे देख ले, हैं? बस अरे वो बतिया ले, तो बस सुनल जात हो। बात आई आई, मतलब जल्दबाजी। ओकर बात खाली। हाँ, जल्दबाजी कोनो काम फैसला ना लेवे के चाहिए। नहीं यार, उनके जैसन कौन गाड़ी ले चले? बोला? का जाने ना बहन गाड़ी, 7 लाख के गाड़ी ऑर्डर करे है, ओकर नामो हमहू ना जाने। तो हमार जौन पीए हैं, कहने साहब ये गाड़िया हमें बहुत अच्छी लगत हो। गाड़ी जब तुम्हें अच्छी लगत हो, तो तुम्हें पैसा देत ही, लागे जाके ले ला। हाँ, अजी जेठ हमार नौकर सारे हैं, कुल सारे अमीर चंद हैं। और का नहीं, ऐसे चलत पलत हम 4-5 रुपया बांट देला। और का नहीं। हाँ, हाँ। का सब जाने, सारे चार ठे मुर्गी पाल लिए, बड़ा होशियार समझे ने। हाँ, सही कहले। तब राजू, अरे राजू, पैसा के बात मत कहल करा, तुरंते हम हर बार 500 रुपया दे देला। भैया, 500 रुपया दे तो भूख लगे, कुछ खाए होई। तनी 1 मिनट रुका, का बात है? 500 रुपया दे, भूख लगे, कुछ खाए होई। भूख लगल हो तब तो तुरंत दे, ताकि 500 रुपया दे हो, भूख लगल बेचारे, खाए पी ले, तनकी हमें कुछ दुआ हुआ मिली। 500 रुपया ले और जाके आराम से खा ले, और एक के मिली दे, वो खिया पिया दे। ठीक भैया, नमस्ते भैया। नमस्ते, जा। ऐश करा। ठीक हो। चोरी उरी कबो नहीं करा। ठीक, ठीक। हाँ। हाँ। तब बोला। मनी भाई, कौने घरे हो? अरे मर्दवा, जौने घर में बहुत बड़ मनई है। बताया था पहले मैं गाली, जो लौंडवा है लड़कवा, 500 रुपया ले ये ले, हम गेले 500 रुपया हमरे सबके ना तो। हर बतिया मान ले, चलता राजू। हाँ, 500 रुपया अपने सबके कम से कम ना तो 20-25 दिन की खर्चा होई है। चलो। जौने घरे कोई बहुत बड़ मनई हो। चलिए का बात कहिए का। चला देख लिया तो। हाँ, तो जाना कौन चीज। हाँ यार, अरे राजू, बहुत काम हम ठन ले हई। हाँ, गरीबन के बेचारे के बहुत दान करब। चलत फिरत रहिए, 100-100, 200-200 रुपया बांट देबे यार। हाँ। चला, हम मांग ले जाओ। नमस्ते। नमस्ते। ते रुका हो मुर्जन भाई, ते 2 मिनट रुका। हाँ, बोला। इनकी कुछ खाए पिए के, मतलब खाए नहीं। हाँ भैया, भूख लगल है। भूख लगल यार, कमाए धमाए वाला हया लगत, बाड़ी साड़ी बा। कामे ना मिलत हो ना। कितना काम चाही? याद देता। कहाँ, कौन काम तोरे आवाला करे? कौनो काम हो, एनी टाइम खेती गृहस्थी कौनो काम कैले। वो हमरे घरा के बगलिया ने, उत्तर ओरिया, 3 बीघा के चेक हो। 3 बीघा? और एकदम खलिए, खलिए हो परल। 3 बीघा का वाला हो, तुम्हें बताओ। और का नहीं? का हो? खेत होला राजू। अच्छा। अरे यार, बात सुना हमार। तोहर सबके नामे ना करब। अच्छा। तोहर सबके पास 1 साल के हम तुम्हें दे देते। अच्छा। ओमे ट्रैक्टर फैक्टर से जौन खाए पिए को अपन कुल बोया। हाँ। कुछ रुपया हो जाए, इनकम हो जाए, जाए कौनो बढ़िया बिजनेस कर लिया। ठीक हो? और यहाँ आवारागिरी कुछ न करा। हाँ, सही ताला है। चला तो खा। बाप भैया साला खाली अगल बगल खाली फालतू घूमता है। पहले पैसा दे, तब भूख लगला। अरे तना खेतवा फरवा रोज होला, तो खरीद ले, तनी खाओ पियो, खो गया। देखा भाई साहब, पैसा तुम्हार कुलिहार बात फंसी लो, 500 रुपया बहन आला नहीं, जनी हम उन्ने दे डाली, और मौके 500 रुपया बा हमरे, तो हम सबके काम जाई चल जाई, ठीक है? 500 रुपया। खाली एक का झटका देख ले बस। एक झटका यानी 500 रुपया हमरे बा देत हई। 500। अरे दे देता तारे सारे, अरे हो जाई, जैसे बतिया थे हमार तू रिश्तेदार लगत है। जौन देती हुए बहुत हो, नौकरी देती, अपन खेत देत हई। चुप रहा, ना बोले। 500 रुपया बा, ठीक हो? अरे, ये फाड़ा खा। चला भैया, आपके बहुत धन्यवाद। हाँ आप भैया। सब हमार सबके खर्चा देखना बहुत। खर्चा जाए, लेकिन बढ़िया से काम धाम करे, सीसी। अरे, एकदम सीसी ना। हाँ, ठीक। ये तनकी पिए नहीं। छोड़ा जाए दा। अच्छा भैया, नमस्ते, जाते। नमस्ते, हैं? अब हम तक जाती बहुत काम बा यार, हाँ। भाई, लाखों रुपया हमारा अटकल बा। चला। ठीक। हाँ। चला, हम अपनी बाइक से हम जाते हैं। ओ रामू, आज 500 रुपया मिलल है, 1 किलो मुर्गा है। तो सरवा चूतिया बना गई, तो नकली है। नकली हो, का बात करत मर्दवा? नकली हो? खाली फेंकत तना सरवा ई। नकली मर्दवा की का तो नकली? कितना है वो? ओ, ई तो बच्चों का बैंक लिखल हो। इतना मान लो पढ़ ले, ये बच्चों का बैंक, देखा। भारत भारती बच्चों का बैंक। देखा तो, अरे मर्दवा, हाँ, कतरा मिल या लतवन घुसवन मारी साहब। एक ना तो सर उपाली इतना, जाओ। अरे इतना लंबी लंबी फेंकत रहा, खाली वही है, हाथ गोड़ जोड़ ली, मर्दवा, फालतू हो गया, चला, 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 चला। यार, बच गए। हाँ, बाल भी साफ। चला।